हेलो। अरे बोलो हमार रात रानी, राम दे इहे अवजिया सुनै खरते हम तरस जाइत है। बोलो हमार करेजा, का हाल चाल बा हो? ठीक बा। तू तो जल्दी फोनो ओनो नाई करतू, हम तो एकदम बेचैन रहित है तोहरे बिना। तोहार अवजिया सुनै खरते हम बेचैन भई रहित है एकदम से। अरे तब का करी, देखते हो जने जब ड्यूटी चला जात है तब कहूँ जाए खाली होइ पाइत है, लड़का के जब स्कूल भेज दीत है तब जाए कहूँ तनिका फ्री होइ पाइत है, तब टाइम मिलत है तो पता चलत है तोहार फोन बंद बा, तब का करी हम बताओ? का करी, देखते हो हमरहू पास तो मजबूरी है, मंथलो घर ही रहत है, यही नाते हमहू परेशान रहित है, मोबाइलिया ज्यादा ऑन नाई करित। हम यह डराइत है कहूँ तोहार फोन आइगा तो बवाल काट दिहै, हम डराइत है, यही नाते फोनवा बंद किहे रहित है, और कौनो बात नाई हमार रात रानी। देखते हो कितनी बड़ी झगड़ालू है, जब कहूँ जान गए तो हमार तो गटई काट ली, वैसे हमार अब का बताई हम। अब कहाँ बाटे भला, तू घरा नाई हो का? घरा रहि के बतवाए पाए, तुहू जवन बात करत हो रात रानी, गउँवा के बहरवा ही थोड़े के ठो घर बा, हियाँ खड़ा ही बतवाइत बा, घरा मंथैलवा बा हमरे। देखो पिछवा से कहूँ आए ना जाए। अरे कहाँ बा, कहाँ बा? अरे इतना डराई जात हो, हम नहीं जानत रहे इतना डरात हो अपने मेहरारू भैया तू। का करी न डराई तो का करी, कहूँ जान जाई तो हमार दाना पानी वैसे बंद होइ जाई तो हम कहाँ जाब? अच्छा कब तक घरे वरे आवक है ये बताओ हमें तू। का करबो, अबहीं तो नाई आए पाइब हम, का करी? अरे यह सोचत हन अउतो तो तनका देख ली तुहें, तुहें देख ली थे तो हमार चेहरवा एकदम गदगद होइ जात है। ई जान लो एकदम झूम उठे थे खुशी से हम। अरे तब का करी, अबहीं देखते हो 15 दिन भर आयन है, वो आवे दिहे तब तो आए पाइब हम, अपने मन से तो आए जाए नाई पाइब, जानते हो कुल दिक्कत परेशानी, तब का करी अब, हमरो मन कहत है तब का करी? एक चीज कही करवाए देबो? अरे बिल्कुल कहो रात रानी, तू कहि दो तो हम घरा दुअरवा उल्ट दी, एक चीज कवन बड़ी बात हो, कहो तुरंत कहो तू। तनका मोबाइलिया में रिचार्ज खतम होइ जाई, बिहान डराए देतो तो बड़ा नीक रहा। बस यही खातिर परेशान है इतना, तुहू जवन बात करत हो, हम यही लगारे जाइत है रिचार्ज तोहर व्यवस्था करे दीत बाटे, तो तनिका हालो ना तू। अच्छा ठीक है, तब जाओ करवाए दो, केउ आए बा हम लागत है देख ले तनिका, तब अब दूसरे टाइम फोन करब, ठीक बा? ठीक है, ठीक हमार रात रानी, यही लगारे हम जाइत है, तू हालो ना का खरती तू। कहे तो दिहन है रिचार्ज करवावे, कहाँ से करवाई, पैसा तो बाय नाई लगे, कहाँ से जुगाड़ करी, अब कुछ तो करही के परी, जब कहे है करवावे के, नाई करवाए तो बड़ी बेइज्जती हमार होई। चली देखी कुछ जुगाड़ करी। हे प्रभु, थोड़े दूर और बचाए लिहो, कौनो मेर से तो घर से निकल पायन है, मंथैलवा सोई रही तो सर सामान लइके निकल दिहन है। थोड़े दूर चढ़ाव बचा है, केउ देखे न पावे प्रभु, इतना मेहरबानी कर दिहो हमरे ऊपर। बस कौनो मेर बेच के पैसवा ले लियो, ओकरे बाद तो कौनो टेंशने ना है, रिचार्जवा तो कराइन दे फट से। भुइलटना, ये कहाँ जात है सामान वामान लइके रे? मरि गए, मरि गए दादा, मरि गए, बप्पा कहाँ से आइ गए, हे भगवान, बचाए लो भगवान। ई गड़सवा, छतवा, ई बैगवा, एगो लेके कहाँ जात है रे? अब बप्पा, पिटवावे जात हैं ई गड़सवा। छतवा थोड़े फाट गया हो, बनवावे रहा है। अरे सारे भाई, कल्हिया पिटवाए के लायन है, अब तुरंते खराब होइ गए गड़सवा रे, काव काट दिहे है उससे। अरे छतवा बहिन नवे बा, महा काव सियावे जात है तै। अब बप्पा, हम जाने के नाई पिटावा, हम कहन लइ जे पिटाए लाई। अब सारे तो हकलाए कब से लागे रे, कोनो बीमारी उमारी होइ गए का तोका? नाई बप्पा, वैसे पता नहीं कैसे होत बा वो। तो सही सही बताओ, कहाँ लइके जात है का? हे प्रभु, का करी बताओ, कुछ अकिल दियो प्रभु, का गति, का करी, अब कैसे बची? आ ऊपरा निचवा का देखत है, हमें जवाब दे, कुल लइके कहाँ त जात है, बैगवा में का भरे है त? हे हरिनाथ प्रेमानंद महाराज, कौनो मेर बचाए लो भगवान। अब का करी हम, कैसे बची, कुछ समझ में नाई आवत बा, का हम जवाब दी? अरे बोले बे सारे, तू मुँह में दही जामी ग बाई, कुल कहाँ लइके जात है, काहे नहीं बतावत है त? चल त घरे चल, पहले मंथैलवा से हम पूछी कि कुल कहाँ लइके भेजे है का त, चल, तब तोर झूठ और सही कुल पकड़ा जाई। चल त पहले घरे चल। मने नवई छाता, नवई गिलासा तू कुल बनवावे पिटावे जात हो, ससुर नहीं का झूठ बोलत हो हमसे, हैं? चलो घरे, तू वहीं पूछताछ होई कि का मामला है कुल, चलो। देखत हो भैया, आप सब रिचार्ज करावे के चक्कर में कितना आफत झेले के पड़त बाटे, लेकिन आप सब देखो, मजा लियो, आनंद लियो, खुश रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो। अब आगे देखो हमरे साथे कवन दुर्दशा हुआ था, अगला वीडियो बिहान आप सबके मिली एकर। हुआ चाहे जौन, बवाल बहुत बड़ा होई, एका जान के रखो आप सब। आपन प्यार आशीर्वाद बनाए रखो, बस यह आप सबसे निवेदन है, विनती है।